पिचकारी सिचकारी ना लेब, तू सब जाए अब हियाँ से। ए भाई, चला यार, पता ना कौने सन में यार ई होली पड़ गया है। कहो, का का व्यवस्था भा यार? 20 किलो गुड़, 100 गोली भांग के व्यवस्था होइ गया है यार। 500 आदमी कम से कम टारगेट लेके चले क्या यार, काहे बरे मनई ज्यादा है। वाह, एक आदमी आवता है, रुकावा जाए का यार? आवत तो है यार, पहले यहीं से चंदा मांगे जाए का यार, देखाऊँ तो नशेड़ी दिखाता है हमका ये। हाँ, के जान भांग सांग पीते हो सर। आवे दे। रोक, रोक गाड़ी। का भा? चंदा दे। कितना चंदा यार? अरे होली के चंदा मांगत है और का? अरे होली के चंदा यार, अपने गाँव से मांगबे कि दूसरे गाँव से यार? ते भांग पिए थे? हाँ, पी थी। तब चंदा दे 500। यार, कौन चंदा दी भा 500 यार? 2 रुपये गोली ले लेबे, गोली यार खाए दिन में मस्त रहबे। हेमू देखाए जिन पड़े, फिर होली के तोका बताए देते ही। यहाँ निकल, पहले निकल जल्दी। बैठ। साले चंदा देते नहीं, भांग पीने पहुंच जाते हैं। चला आए थे, कब मार के बहिया दीन जाए। आवा चला पेठा भाई के चंदो मांग ली। चला चल तो है यार, लेकिन ओके बपवा सार बहुत हरामी है, बहिर बलाय है, जानता है भाई, सुने सुनाए ना, उल्टा सीधा बोले। का चंदो न मांगबे, आवा चला देखी तो। चला देख लिया। दादा, पैसा दे दिया। अरे भले जा, भाग जा, पानी ला पिए बिना गोड़ ओड़। उस पर झुकेगा नहीं साला। अरे ससुर के नाते हियाँ आया, नौटंकी करता है तू। जय राम सोमई काका। जय जय राम भैया, जय राम। कृपाले के बेटवा है का भैया तू? हाँ काका, चंदा दे दे। अरे ससुर के नाती, हम कवन अंडा दे दी रे? तुहू काका बुढ़ाई दा छठियाता है बहुत। अरे रे मुनवा के डाल दे, निकुरवा सारे तो पानी भाई, हम बता देते, हमका ज्यादा मूड ना खराब कर मत दे। तो का कहे यार, बहिर बलाय के लगे जिन चला, सारे के सुनात ना। ससुर के नाती, हम बहिर बलाय आई, नहीं अखिया डाल दे, झिंगुरो था बहिर हो जाए, बता देते तू। पेठा भाई के यहाँ है। अरे वो पीछू हरवा बाजा देगा, अपन गाँव करता है वो। आवा चला हो। चला भाई, चला। अब बूढ़ा कहाँ चलेगा उठो? जवन मेहरारू मिल गए है, का बताई यार। बतावा, हमहू का सोचे जाई धंधा बिजनेस कैली, बतावा, तीन पिचकारी बचा है, सोचे बेच लेब, होली तक खर्चा निकल जाए, गोझा ओझा बन जाए कुछ, लेकिन ई पहले हमसे काम करावत है, बर्तन मजावत है। ओ हमर मेहरारू निकलि गे धोखेबाज, हमर मेहरारू निकलि गे धोखेबाज, भैया हमसे करावे खूब काम, रह रह आपन हो गोड़े मिजावे, गोड़ मिजावे भैया मूड़े ठोकवावे, हम तो गए उबियाए कि भैया अब हम ना सहबई। जय राम पेठा भाई। जय राम, जय राम। कहाँ तू सब यार, पिछवरवा दाबे चला आवत है एकदम यार। होली के चंदा मांगे आए ही। अरे यार, तोहका बतावा था, चोली के फंदा लेकर जाबे टेलर लगे, हमरे हियाँ बैठे है चोली के फंदा लेके तू। ए नहु यार, अपने दादे पे गाहक का एकदम। खानदानी बीमारी है हमका लागत। होली के चंदा मांगत ही यार, पैसा प्रोग्राम हो कीन जाए ना। हमसे कहा था? और केसे कहा भाई, हियाँ तुहिन तो वह। ये न हो तो हाँ। वो दे दीन है। यार भैया देखा था यार, हम पिचकारी यार कुछ माल तो सप्लाई के दिन बिच गया यार, तीनों पिचकारी में बचा यार, लखत है वह बिचाई गया तो यार बहुत महंगी महंगी पिचकारी हैं उन्होंने। तो चला हमरे सथवा बेच ले फिर, नहीं से टहा टहा, उसे चंदो हम मांग लेब। जौन ई करत ही। कहो, इहो सब तुहिन करत है? भैया, हिसाब देख बात भैया, इहे सब आ, मेहरारू नीक मिले के नतीजा इहे है भाई, का बताई। हमका पता होत, हम जान ला, हम लव मैरिज न करित। चलो अरे ठीक है यार, कर चंदो देत है। वो तो अबे नैहरे गए हैं लेकिन। अरे यार, मेहरारू के बात ना करत ही हम। हाँ। अरे यार, होलिये के चंदा, रुपये के बात करत ही हम। अच्छा यार, लेकिन ये बतावा, जैसे तू बुढ़िया कहा था यार, अपने गाँव में बुढ़ियो तो ना ज्यादा। रुपया के बात करता ही यार, भांग वांग पीसा जाए। भांग पीसा जाए? और का, होली के। अच्छा, प्रोग्राम होता है। हाँ। कै ग्राम होए उ? मतलब कब होए? होली के यार, डीजे आए, भांग पीसा जाए, डांस होए, सब बढ़िया व्यवस्था कीन गया है कि। हाँ। हाँ। चला ठीक है यार, चला यार, लेकिन यार अइसन दिन पिछवाड़े केउ आवा करा यार, हम का करते ना, तू दाबे चलावत आ यहाँ सीधा। अरे यार, काका से पूछे तोहरे। काका हमरे बुढ़ाई दा, उनहु छठियाइ जात हन। 2000 लिख दे, तही लावा दे। अरे यार, ऐसे जिन लिखा, जब बेचा तब लेहा, जब बिचाइए तो, ठीक है? तो आवा, चला फिर ना, बेच ले। चला ठीक है, बर्तनों धो ली। चला यार, तू कान क्या धोवत रहना जल्दी जल्दी। चला, you can go. कहो भौजी, निकला बाहर। ए भौजी, आवा जल्दी द्या। ई का बटे? आवा भौजी द्या। अरे चंदवा। तै ढंग के बोला करा। के बहुते ना आया है यार। बोलावा। ए बोलाओ तै भौजी। ए भौजी, आवा लइ ले हमार पिचकारी। के वहाँ ना का यार? यार, घर में तो केहू ना दिखाता है यार। तो हाँ, दुइ जने के होइ गए, अब हम बोलावत है। बुलावा। कहो बहनी दीदी, अरे यार। कहो, हियाँ आवा। का बा हो? ई काव चलता है? कलयुग। तू बहुत संस्कारी बनता है का? काहे? यार, हमरे पास 97 भौजी होइ गए हैं, तीन भौजी कम नहीं, हम शतक मार देब। तो हियाँ एक तू बतावत है, हियाँ दीदी बहनी बनावत है। हाँ, और का है? अब क्यों होली के हाथ खेला जे बतावत है? हो देखा, ऐसे अपने पास भौजी कम पड़ती हैं। हाँ, हाँ, ये बहनी दीदी हियाँ आवा करता है। बोलत हो सही बोलो भाई, नहीं तो चंदा वापस कर दी, तू चला जा। हाँ, और का, भांग पिया वो जिन करे फिर। नहीं भाई, रहबे हम, जौन कहीं के मांगत हो मांग ले। हाँ, नहीं। हाँ। ये इतना मेहनत कीन जाता है। पिचकरिया हमार बिचिए। अब आवे भौजी रे, क्यों निकलते नहीं तो का बताई हम। यार, पिचकरिया बहुत महंग महंग आ जाला, बहुत अच्छे रेट से मिल गया हमका। क्यों दिखात ना है ना यार, लेकिन। आवत हो, आवत, जल्दी ले, हम जाई, मेरे पास इतना समय ना है ना। आवत नहीं निकली यहाँ। का बा, बतावत जा। भौजी रे, आइए यहाँ, चला आवा जाइए, अंदर वहीं डील होए। कहाँ, कमरा में? अरे यार, यहीं यार, छाहरे यार, घाम लगत है। कहा थी भौजी, तोहका सबे का कौने रंग से होली खेले के है, लाल की हरा? हम सबको समझे नहीं। भौजी, कहे के मतलब हमारा है कि अबकी सरकार नियम निकाले है कि अगर अबकी आप सब होली मतलब लाल रंग से खेलत है, तो आप सबका लमसम 2000 साड़ी मिले, 1100 नगद मिले। और अगर हमरे सब साथे होली खेलत है, तो हम सब तोहका सबका 1000 धोती और पिचकारी 500 का अपन देब। सही है स्कीम ये नहीं? सही है, हाँ, यही तो है। अब अपन पसंद का बताओ हमका। हे बहिनी, उहे वाला सही है ना, सरकारी वाला, जे मतलब सड़ियो मिले, पैसो मिले। हाँ। हमका लगत है यार, तहार पिचकारी ना बिचाए। चला ठीक है भौजी, लाओ 3000 चंदा दे दे। जितने के मुर्गी ना, उतने के मसाला ले आया है, सरकारी नियम लेके चंदा मांगे है। ये तो यार भौजी बहुत ऐंठत ही है यार, भैया हियाँ ना रहते न का? का हम यहाँ आवत है का, तू हमसे पूछत है ऐसे ने? चला दे दूसरे के दुआरे, का करबे? चला। हे भौजी, पिचकरिया ले ले, बहुत सस्ते में देत ही। मूड खराब होइ गया यार। केथा बिना? आज के दिन यार एकदम खराब है। कहाँ यार, इतना घाम तो यार खुला है, तू बतावत है यार, दिन खराब होइ गया। घाम के बात ना करत ही यार। हाँ। चंदा ना मिला, एको बोहनी ना भा आज। अरे यार, अंडा लेकर मला रही, चला उबाला मिल जाए, बहुत अंडा उबाला थे यार वो। यार, तोहका कम सुना सही, तू का एकदम। खानदानी बीमारी है यार। के बतावत है? ढेर नौटंकी ना कर, ना एक पिचकारी मार दे तू मेरे। चला अच्छा, पिचकारी इस मुँह लेके। चला है। ए, बूढ़ जवान भौजी, ले ला पिचकारी, बहुत सस्ते में। भौजी, ए भौजी, भौजी पिचकारी ले ले हमारे। भौजी बिकान ना ले पिचकारी। ओमा केहू ना रहा, ताला बंद है। ताला बंद है? भौजी भौजी करता, चला हियाँ से यार। एका तो मार न खवाई दें। आम ना खाऊ। भौजी। भैया। ए वहा। आवा, हमार पिचकारी लइ लिया। आ ना कि कहा यार। भौजी। अरे यार, हियाँ। ए भौजी। का बा? भैया ना का भौजी? नाही यहाँ, बतावा। का भौजी, अबकी होली के खाली रहबू का? खाली त ना अही, कमवा बतावा। का है भौजी, जानती है? कुल टोटल मिला के कितना होइ गया हो? 99। 99। हमरे लगे जानती है, 99 भौजी इकट्ठी होइ गई बाटी और एक भौजी कम पावत नहीं है। अगर होइ जाती तो हम सब शतक मार दीत। और भौजी, हम पिचकारी बेचते, पिचकारी हमार ले ले तू, बिचात ना है। होली खेल लेब, लेकिन पिचकारी ना लेब। काहे भौजी? पिचकारिया का कौनो खराबी है का? हमार देखा है, इतनी लंबा पिचकारी है, मजाक ना, अगर मार देबे तो 1 किलोमीटर तक रंग जात है। और उससे तो अच्छा खिए यह बा। अरे यार, मैं फूट गया। क्या बा, देखा ई छोटकवा, एकर टारगेट बहुत तगड़ा रहत है। इतना अच्छा अच्छा पिचकारी है, ले ले भौजी, बिचाई गए। अबकी हम बुआ इहे बुकवा लगावत का देबे? चाहे तोहरे बुकवा सुकवा लागे, चाहे ना लागे, पिचकारी उचकारी हम ना लेब। यार, इतना कमी ना ऐंठा थी यार भौजी, अरे यार, ये सब जनी। तहा पिचकारी बिचाई उचाई ना। चला ठीक है भौजी, चंदवा दे दे। का होए चंदा? पता है भौजी, अबकी होली के हम सब जान ला, 20 किलो चीनी लमसम मजे के एक ड्राम भांग घोरावत ही और डीजे करावत ही और एक खिया है यार, याद ना आवत है, का होबे? ऑर्केस्ट्रा करावत ही। हाँ, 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 उहे है। ऑर्केस्ट्रा में दुनिया भर के लुच्चा लफंगा आई हैं, हम चंदा ना देब। बहिनी दीदी, ऑर्केस्ट्रा कारी बगल एक आदमी न निचकाए देब। पहले एक बात बताओ, जब ऑर्केस्ट्रा लगे आने निचकाइए ना तो देखे के आई के? और दूसरी बात? और दूसर की बात ई बतावे, ते हमरे साथे हर बतिया कहे बहिनी दीदी ते बनावत है ते। हाँ यार, सही कहत है। चाहे ऑर्केस्ट्रा हो चाहे ना भाई, मूड खराब हो, इनका हम मार के भगाए देब हियाँ से। हाँ यार, हियाँ खोजे ओजे त कौनो तरह मार तो है, एक ही शतक भौजी मिल गई, शतक लाग गा है। अबे कम से कम 200 टारगेट बना के चलता है, हम सब हियाँ यहाँ बहिनी बहिनी करता है ये। रहा का ढंग के साथे रहा, समझू ना। भौजी पिचकारिया लेबू ना, हमको बताओ ना, हम सब जाए हियाँ से। पिचकारी सिचकारी ना लेब, तू सब जाए अब हियाँ से। ए भाई, चला यार, पता ना कौने सन में यार ई होचकारी ऊ होली पर गया है। आवा चला यार, होलिये त खेलिए त पिचकारिये त ना लेती हैं। अरे यार, देखा था बुआ, इहाँ बुकवा लगा देब का हम। आवा चला। बाबू तुम्हारे घूमत आए इधर उधर। भौजी ले ले।